अरे भैया, काहे के पलट दे हो? मर मरा जी रास्ता में इनको। इतना बड़ा होइगा तब हुन कहा थे हमका बैठा के लेके चलो, हम ऐसे ना चल पाइबे। तुमका बैठाउते बैठाओ रास्ता मर जी होगा, उतार दियो बहुत। उतार दी? हाँ, उतार दो का, पैदल चलो आप। उतार दी भैया, उतर। काहे भैया, गिरत हो यार, चलो उठो। उठाओ। चलो। अरे गाँव वालों, ध्यान लगाए सुनो, सब लोग लाइन लगाई लो, का लाइन नाय लगावे को। तहसील चला, तहसील में फार्म भराई ले, हम ना भरबो। हाँ, हाँ भैया। अगर नाय फार्म भरवावे को तो ना भरवाओ। चलो, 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 बुलावत हूँ, चलो, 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 सबसे। अरे हम पीछे न लगवाए, पीछे लगवाए तो सबसे लास्ट में हमारा नंबर है, एक मारे हम साइड में लग जीबे। लाइन में सबसे आगे लग जाओ। अच्छा ठीक है, लग गया। चलो। अजी फार्म हट, जाके हमारा तहसील में भराई लो। अच्छा ठीक है भैया, पीछे लग गई थे। वो बताई दिया है। अच्छा ठीक है, ठीक। ये अपने आप का क्या गवंडा समझे थे का? का पाई जी तो ऐसा भाई मार दी। सही बात, अगर इनका देख लो, मार डारी हम, बहुत मारी। सही बात है, बहुत मारा जी, कौन चक्कर में मिल गए तो। सब लोग फिर साथे घुसे आवत हो? अरे भैया, हम फॉर्म भर दे हो। तुमसे कहा कि लाइन में लग के आओ। लाइन में लग के आओ, अत्ती कैसे लाइन तो लगे रहा। लाइन में लगे रहा। अब हमारा फार्म भरो यार, कहाँ अत्ती ना भरी, का करिए बोल, ना भरी, ना। अपने आप को गवंडा समझे तो का? हाँ? गवंडा समझे तो अपने को का? अबे हाँ, हम गवंडर हन, गवंडर हन बे। गवंडर हो तुम? हाँ। कहाँ के गवंडर हो तुम? बताओ हमका तनी। हमें भी ज्यादा चिल्लाओ उल्लाओ ना, तिगी बिगी करियो तो अब जत्ता तुम्हरे में लिस्ट में नमवा है, हाँ। तुम्हरे जत्ते नानी नाना बाबा बाबा के सबके है, अब तो मेंदुरिया के जत्ता सब नमवा है, लिस्ट काट देबे। हाँ। जाए कि नहीं, जाए कि नहीं, कटोरा लेके भीख मांगियो। भीख हम का मांगो? भीख तुम मांगो। सरकारी आदमी हन, ठीक है, और आयरे गैरे ना समझियो। हाँ। यानी से बहुत तुम सरकारी आदमी हो। हाँ, और ज्यादा तुमका वो पिरात हो, ज्यादा ना जल्दी हो तो जाओ तहसील में बैठ के नहीं, वो भराई लो। तो का तुम ये झक मारे आए हो का? हाँ? झक मारे आए बे, हम झक मारे आए बे, हाँ? काट दी, काट दी सब लोग। अरे बाबूजी, बाबूजी ना काटे, अरे बाबूजी रहा दे, ना काटे। अरे बाबूजी रहा दे, छोड़ दे। ए, देखो आया अपने औकात में, कही थी सारा चीज हमरे हाथ में आ जाऊन, कहीं बताऊन हुई है। अरे बाबूजी, बाबूजी, बैठो, बैठो, बैठो। हाँ, हमरे कोई कुछ कही ना पाइए। बाबूजी, तुम्हारे पावर के बारे में हम ना जानता है, अब जान गए हम। हाँ, अब जान गए हो। हाँ। बताओ अपना। नमवा हमार? देखो, मरियो तो ना है। उम्र है? उम्र? हाँ। लिखो ना उम्र। उम्र कितना है? अरे वही नाम तो है उम्र। बेहुआ हुआ होइगा है? बेहुआ होइगा है, होइगा है। होइगा है? रसगुल्ला काटे हुई हो? अरे बाबूजी पूछो ना। कै लड़के हैं? एक ही ठो है। एक? हाँ, सुबेरा आँखी खोले बहुत भाग गए। अबे साले नहीं के, जब सपना रहा तो सपना में भाग, आँखी खुली तो का हुई बे? पप्पा का नाम बता, पप्पा। पप्पा के नाम? बप्पा ही तो है। पापा, पापा, पापा के। अच्छा, पापा डाल दे बाबूजी, पापा है। भाग, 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 भाग। अरे बाबूजी, काहे हमका भगावत हो? तो तनी डाल दो। अबे, ये नाम ना, ये हम लोग का जो कहा जाता है, वो चीज है। कुछ भी नाम हो, बप्पा के कुछ नाम हुई। लिख दे बाबूजी, टोपी। ठीक है। बप्पा के। टोपी? अबे हमें टोपी के नाम बताई दे बे। यही नाम रहे बे, हैं? नहीं बाबूजी, यही नाम है वो। तब याद हाँ, भूल गए हो, देख के तब याद आवा है। टोपी लाल, हाँ। लाल काहे नहीं बता रहे? अपने गौछा नहीं देख पा रहे, अपने गमछा नहीं देख रहे। कहाँ? कहाँ? ये लाल नहीं तो देख के नहीं बता पा रहे कि लाल है। लोग नाम बताओ। बाबा के नाम? जैकी चैन, जैकी चैन। कैसे कैसे लोग रहते ये बताओ, कहाँ रहा तो? कहाँ रहे थे? घर के पिछवाड़े बाबूजी। ये घर के पिछवाड़े सब रहते बे, घर के पिछवाड़े सब रहते बे। अच्छा, तो घर के अगवारे डाल दो, घर के अगवारे। मतलब वो घर के अगवारे नहीं। तुमरे कहाँ पैदाइशी हो? ये के पैदाइशी हो कि कहीं आसमान में पैदाइशी है कि कहीं इधर, कहाँ पैदाइशी है? घरमा के, घरमा के। घरमा के बीच के हैं? हाँ। देश बताओ। देश? पाकिस्तान। अभी इतने काम नहीं है, भाग, भाग, भाग। ये कर बाबूजी, बाबूजी, इंडिया डालो, इंडिया, इंडिया। हट, हट, हट। अरे, इंडिया डालो, इंडिया। ना बे, तहिया ना भाग। अरे। यही तक कि हियाँ तेरे नाय होबे, उल्टा सीधा नाम ही सब हुए रखा जाता है, ये सब। अरे नहीं बाबूजी। हमरे इंडिया में इनमें नाम नहीं रखा जाता, नाम नहीं रखा जाता है, ये सब हुए रखा जाता है। हमरे इंडिया नाम ऐसे रखा थे, जैसे का गोलू हो गवा, मुन्ना होइगा, प्यारे होइगा, राहुल होइगा, और ऐसे ऐसे नाम रखा है। अरे तो वो विदेशी नाम हुए, विदेशी। अरे, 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 बाबूजी, डालो, डालो। नाम है, कटा जाता है। अरे, ऐसा करो, ना करो बाबूजी, डाल दो। चलो, दूसरा लोग। इंडिया से नाम ही तेरे नहीं मिला था, ना तो तेरे बप्पा के मिला था, ना तो तेरे मिला था, बाबे के नाम मिला था, ना तो तेरे कोई के मामा के नाम मिला, कोई नमो नहीं मिला था। तो जा यहाँ से, तेरे नाम यहाँ नहीं है। बाय बाय। भाग नीचे बाबू। हट, हट, हट। अरे, मारो ना, भगाई दे, भग। तू क्या लेगा, पता नहीं कहाँ से मुंह उठाई चले आए, चमगादड़ ना देख, आए के फार्म लेके। मैं पूरा जी, हम जाइत है घर। फार्म भर देव। गया। काहे बे? हैं? का करत बे? हैं? तुम ये झक मारे आए हो, हमरे फार्म भरो। फार्म भरी, झक मारे आए हैं? हाँ। यार, जल्दीबाजी हो तो चले तहसील में भराई ले। नहीं, हमका ये भर दे। हैं? ये भर दो फार्म। जौन लेक हो तुम ले लो, हमहू से घूस, सरकार से तो पैसे हो 50,000। अबे घूस वूस हम नहीं लेते हैं। हाँ। टाटा। हाँ, और जहाँ हम जो सोची था हम वही करी थे। हाँ, तो अभी, लिखो हमें। अभी इसमें कुछ न भरा, बैठो। हाँ। अबे ये बता, ये खाली मिला रहा, जब हुआँ खुला तो हुआँ ना आए पाए रहते भरावे, तो कहीं तक मिला रहा जी का। तो यहाँ नेरे रहा गाँव से। चल, बप्पा के नाम बता अपने। महादेव। उनके बप्पा के नाम बताओ। मांगुर। मांगुर, भारत के रहे वाला है। हाँ, हम हिये के रहे वाले। हाँ, वही तो देसी भाषा जाना था। चल बप्पा, उनके बप्पा के नाम बता। छांगुर। छांगुर। अपने नाम बता। गोलू। साला गोल मटोर देखी तो नाहीं है। हाँ, गोल गोल वही तो मोबाइल के नमवा रखी नहीं बप्पा, हम कहते हैं। ए, मोबाइल इठे रखा रहा भैया। नया नहीं था। हाँ? वही उठाए लेगा, हो जो ना आवारा। वो? हाँ यार। लेकिन अब हम का बताई यार, वो तो भाग गवा रहा है। पर यार, है कि के पास, उसको समझ में ना आवत है। अरे भैया, तुम का हेरत हो वो? अरे, इतना बड़ा मोबाइल ला रहे, इतना बड़ा स्क्रीन रहा है। ये कर हाथ में। इतना बड़ा मुँह आवता है। अब इससे और हियाँ रखा रहा सारा, पता नहीं काहे का लगा, मछलियाँ तो भाई खाई ली इसे। ये तो भैया, ये तो यही रखे, ये तो वही देखो, ये तो लेको आवत है। इनके मोबाइल ना होए, हमरे होए। देखो, तुमरे तो होए। बे चोरी करिए बे यहाँ पे आए। एक पे एक से चोरी, भाग, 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 अभी भाग। तुम तक के नाम मारे इसे, कोई नहीं। ए भैया, ए, अब वहाँ नंबर भर दे हो। अपने बाबा के नहीं, बाबा के बप्पा के नाम बताए थे तो हम जान जी के यहाँ के रहे वाले हो। तीन पीढ़ी पहुँच गए, तीन पौड़ी, तीन पीढ़ी पहुँच गए। अरे भैया, बीड़ी लाल नाम है, बीड़ी लाल। अच्छा, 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 अब हम जान पाएन बे, तो यही के रहे वाले हैं। बीड़ी लाल, हाँ, बीड़ी लाल। गाँव के लोग ज्यादा मारत है सुट्टा, यही हाँ, से। दे धक्का धक सुट्टा। लाल के बप्पा के का नाम रहा है? खैनी लाल। लाल के वल्दियत मिल गवा। पान लाल। पान लाल उनके लड़का हो ना? हाँ, हाँ। जो बीड़ी लाल दो लोग भाई रहे। हाँ, हाँ। बीड़ी लाल, पान लाल, हाँ? हाँ, पान लाल। पान लाल।